जानत है वो अमित? हाँ, बोला। ऊ जौन बा सार, ओके बियाहवन होए कहियो। ओकर कौन नाम रहा, जौन दोस्तवा रहा अपन? कौन नाम रहा है यार, याद ना आवत बा। लालू नाम रहा। हाँ, लालू, जौन सार सबके खेतन चुरावत रहा आलू। ओके सारे कहियो बियाहवन होए। काहे से ओकर देखे वाले आवत हिन, देख के चला जात हिन, कहत हिन तो सहिए ना है। सार देखावे ना करे, जितना दिन से मिलबे ना की, जैसे स्कूल बंद भए। अरे, अरे राम हो, अरे राम हो। तोरे देखात देखात ना बा, कहाँ ठोक दिया लाइके? ना सर, साइकिल। हटाओ साइकिल लेके। नहीं छोड़ूंगा। ये देखात ना जैसे लागत बा। और हो? और ठीक ठाक बाटे। ये कौन उधर है यार इनके? लालू। हाँ, लालू, लालू जौन खेतवा में चरावत रहे, लालू ही है यार। तब और हाल चाल ठीक बा? कितने दिखाई पड़ गया हो? अरे बियाह तय भई बा बाबू। अच्छा। हाँ। कि वो शर्मात है यार। अरे, तबे कही के साथ साइकिल से दिखाई पड़ गया। नहीं तो पैदल रोज आवत रहा है। ये साइकिलिया ना। हाँ। बियाहवा करे ताई ना, एडवांस में दे हैं। अच्छा, मिले उले जाता है ना? हाँ। हाँ, जान गए। चप्पलवा कहिया खरीदा? ए, हमार मेहररुआ दे बा गिफ्ट में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तबे कही तू कहाँ चप्पल उप्पल पहिरे लागे। हाँ, नहीं, देखते रहे, ऐसे गोड़ लेके चलते रहे, जवन का रेठा गोड़ भय रहत रहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। और ई चेहरा पे इतना दाग वाग कैसे आई गया, इतना करिया कैसे तू हो गया? अरे, ई देखते हैं, घाम बहुत तेज होत बा। अब फेशियल वेशियल कराउब बा। तोहार बियाहवा होए ना, कैंसिल हो जाए वही दिना। चला तोहार मुँह धोआई, फेशियल वेशियल कराई दी जाए ना। हाँ, चला। चला। ठीक है, देखा चला। कितना धूल उल पड़ा बाटे, इतना करिया हो गया। चला। ला करिया इन बियाह होए चला। जाए। हाँ, चला। साइकिल उठावा। हाँ, उठावा। का हो, बैठबा तू कि ना यार? ना गोड़ा वोड़ा पिराए लगे, वही दिना कैसे पहुँचबा बरतिया? ए, तू कहाँ बैठते हो? हम बैठब, हम बैठब। यक्के जने बैठबा, चाहे जे बैठे के बैठबा, का जान ल्या। हम दुल्हा वही, हम बैठब कि ना? बैठा, तू ही बैठा। ए, तू ढकेला हो। ना ढकेला। ढकेला कहत हई? ना ढकेला। ढकेल त कहत हई? ढकेला यार, अब चला तुम्हें कुछ खवाई थे। ना ढकेला। कहती कुछ खाई ले, चला। चला। ओ भीजा उजत ना है तलवा में? नाही, नाही, भीजन ना है। चला, पन्निया लगाए रहे तबे भीजा ना, चला। आयो रे माँ। ढकेला हो। अरे उठावा क्यों हो? उठावा क्यों? अरे राम राम। ससुर नहीं के उतर ना पावत है तू। उतर। जे तो चढ़त वैसे ना है बाटे। आयो रे माँ। हाँ, तो चढ़ गया। अब जा, चला, रुका, बैठा, बैठी था। बैठा, बैठा। ए, तू उन्ने बैठा था, उन्ने बैठा था, कहाँ थे? हम मैं बना हुआ एक बार। चला, अच्छा, चला, चला। नरक लगा था। ले, ब्यूटी पार्लर पे पहुंच गया। ये हुआ तार ब्यूटी पार्लर। हाँ, रुका। अच्छा। उतना ही। अमेजिंग। ससुर नहीं के साइकिलिया में स्टैंड बा, तो कहा थे हम बड़े, बहुत बड़ा चलवा रहे साइकिल के। बढ़िया ना बोलते हैं मेर। आयो रे माँ। एकदम से। हाँ, हाँ। घबरा ना, तू एकदम गोरहर होई के पठाई जाने, ताकि तू चीन ना पाए, उहे होए दूसर होए साहब। अच्छा। खड़ा हो। देखत है कितना कुल्ले माटी निकरा है मुँह में से। इतना माटी निकरा? हाँ, देखत ना रहा, एकदम एक परत बैठा रहा है। हैं? ये बात चला। देख लिया ना? हाँ। हाँ, देखा, नहात तो रहा ना कहियो। इहो ना सोचा हमार बियाह होए वाला बा, कम से कम रोज नहावा करी तीन चिप तो गोरहर होइ जाब। नहा तो बुखार है लेकिन है। मुँह धोत ना रहे, मुँह ना धोत रहे सुबेरे। देखा कितना माटी बाटे। देखत है? हाँ, देखत ही। देखत है? हाँ। चला आओ। ससुर एकदम मारी ना तो एकदम गंदा आदमी, इतना माटी लाग रहा है। चला, बराती वराती की तैयारी करा अपने, जाने? हाँ, चला। हाँ। बराती वराती की तैयारी कैला। कपड़ा वपड़ा सिलाए है कि ना? अबहीं तो ना सिलाए। चड्डी वड्डी खरीदा कि ना? खरीद ले। हाँ, खरीदे रहा करा। थक गए यार, चलिए अब खाए पिए के इंतजाम होबे करी। अरे, अरे आराम से भोसड़ी वाले। यहीं कुर्सी उर्सी लगवाए बैठा है। हाँ? और जगह ना मिला तुम्हें? और पनीर? ये तो है जयमाला वाला कुर्सिया। और पनीर वनीर, रसगुल्ला रसगुल्ला के इंतजाम बा कि ना? अरे जाई नेवता लिखवावा, तब जाए पनीर रसगुल्ला खाया। नेवतवा लिखे वाले कहाँ हैं हो? अब वो देखा बैठा बा सामने में तोरी। कहाँ हो? वाह देखा, मुर्गवा काटे वाले। अच्छा हो, वो नहीं जो नहीं ना, वो नहीं। हाँ। नेवता लिखत है। हाँ। चला जाई तो नहीं लगे फिर। साइकिलिया यहीं रह दियो। अरे तनकी साइड में खड़ी है दा। यहीं रह दे तो का हो जाए? बेइज्जती हो जाए। जा, वही गिरी पड़ी रहा, तू हम ना उठाई। ये नेवता लिखाई पहले, हरदम हरदम साइकिल हम पसंद करी। का हो, कितना लिखत है नेवता? जितना जा। यार, अब का बताई, ज्यादा पैसा ना है बा। ला, रुक जा, देखी कितना बा। 7500 लिख दे, ले। कौन नौवा है? नौवा यार, राम लुटावन लिखा। सही से लिख्या ना है, जान लिया जे गलत भाई। ई जनते ना कौन पेन है? पनियावा पेन है। सबे जना अपना लिखत है। अच्छा हो, का खाए पिए के इंतजाम बाटे इनके जी? हाँ, बा, नहीं पूछा, देखा, का कहा थे। बड़ा हरामी हो बेटा। ओहो, इंतजाम बा कुछ खाए पिए के संजवा के? संजवा के? हाँ। यार, बुकिंग नहीं दे। ले, ले। यही टाइम बुलाए रहे हम, मैं तू? बुकिंग दे रहे, लेकिन मेहरारू भाग गए। तोहार? हाँ। जा, रजनी फोन कइके ना बताए सकत रहे, हाँ? तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तुम्हें बताए थे, रुका रहा। ए, पैसा हमारा वापस करा तो। अब लिख दिया है पैसा।